हो दुलहिन, ए दुलहिन, कैसे बाड़ू हो? उठाई है भाई। अरे का करे बुलावत हऊ? पहिले हम बुलाउब, पहिले तू बुलाऊ? ना, ना। काहे, हमारा हक नाहीं है क्या? पहिले हम बुलाउब ने। बुलावा। अब देखा कैसे घूंघटा उठावत हिन धीरे से। उठावा, उठवावा। कुछ लेबू ओबू ना हो? लेबू का? मंगलसूत्र? अरे बहुत महंगा आवत है, सोना महंगा होइ गयो अब। गिलटे वाला लियउबे नाहीं करे हैं। हाँ, चला चेहरवा दिखाई दे, कम से कम दर्शक लोग देख के कम से कम एकदम कैसे दिखाई। गूंगी हैं का यार? नाही, गूंग नाही है। कैसे तू कहत है गूंग है? का देख? तोहार मेहर गूंग ही बा, तबे बोलत नाही बा। कहो। का बेइज्जती करावत यऊ बहिनी, बोलतू काहे ना? अच्छा, ले, ए, माँ, ए। अरे, खोल दे ना। यार, सोनरा कहे रहे भेज दे, इतने टाइम तक अभी तक भेजे नहीं। घूंघटवा दिखाई दे, तुम सब देख ले जे कम से कम। हाँ, ला देखा उठावत है, देखा, थोड़े से उठाओ, ज्यादा ना है। हाँ, थोड़े थोड़े उठावा। दांत मत दिखाओ, पियर पियर दांत बा, बरस न करबू। हाँ। खाली चेहरा दिखावा, देख। का दहिजरू चोदू से तम देखता। ना कुछ देना, ना लेना, चेहरा देख। और का लेबू, काहे ना देखी? का देना? कहो। एक जेबी पकौड़वा ही ना खवाए देता भैया उनका। पकौड़वा? अपन मेहरारू देखे में पैसा लागत है। तू है धमाऊ का थई। पहले रात में पैसा लागत है। वो जमाना गए जब गदहा फुलौरी हगत रहा, अब तो गोबर करत है। अबे दिन है। अब गवा, ई दिन हवे, रात के आउब तब देबे। अबे दिन में खाली दर्शक लोग के देखावा ना। वैसे दुलहिन नीक लागत है, दूल्हा के थौलाए नाहीं बे। अरे ये का हुइया, कवन मजा आई है गर्मी में, पसीना तो छूटता ही बा। 12 जुलाई रहा। तो हाँ, अरे पूजा बहिनी के तो गजब बियाह भवा, जब मेघा कूदत रहा पतरी पे। यार, ये अब थोड़ा कॉमेडी बनावत है भाई। बनावा। का बहिनी, गजब गर्मी में कूदाऊ मेघा हो। हमें बहुत नीक लागत रहा। ना, बहुत पसीना चुअत रहा है दीदी। चला फिर। वैसे सब याद न करे, कभी कभी मेघवा टर टर बोलत रहा ना, ये नाते। वाह भाई, गजब का बियाह बा। वंदना खिया आई है, इनकर शादी के पूछे, कहिया तार बियाह रहा, कहिया। आज 12 तारीख है ना बहिनी? हम कहे वंदना बोला कहिया, हाँ। 12 जून के आए। 12 जून के देख ले, इनकर बियाह 12 जून के है भैया। ए मौसी, हाँ? ए झुलनिया वाली मौसी के हमरे लेकर आए। मौसी, नमस्ते। अरे, हमरे मौसी आए हैं, झुलनिया वाली। झुलनी तरे मरी गए केतना यार गोरी। झुलनी तरे मरी गए केतना यार गोरी। केतना यार गोरी, केतना यार गोरी, झुलनिया तर मरी गए केतना यार गोरी। जब सब हटाओ तो कॉमेडी बनावत ही तू, इतना बनाई। अच्छा भैया, सब बराते आए हैं आज वंदना। तो दोस्तों, आज वंदना का एनिवर्सरी है, बहुत अच्छा लगा यहाँ पे आके। वीडियो जैसा भी लगा हो, लाइक, शेयर, कमेंट करना। और बाय दोस्तों। वंदना के शादी के सालगिरह है, हमार कॉमेडी बनवत है। शादी के सालगिरह है तो का वंदना के लगे आई हो? हमार छोटकी दीदी वो आई हैं, कहत हैं पतरिया उतरिया में सबसे पहले हम ही बैठब खाए। हमार बड़की भौजी आई। हाँ, इनकर बाबा, पूजा बहिनी के तम भौजी है ये, यही। हाँ, चाहे भौजी कही, चाहे चाची कही। नहीं, भौजी कहू। भौजी वाला पदवी बहुत नीक बा, ले दे में मजा आए। लेकिन गरियाऊ जी। गरियाऊ तो है ये। गरियावा का गरियाऊ? अब बतावा, ये आई यहीं। गरिया का हमारे मुकेश भैया के आई यहीं शादी में मांगत यहीं। इनका का दे जाए भैया, गदहा दी तो जौन छूट बाटे सड़वन। जौन नहीं दे देबू ये हाँ। के, मोदी के राज बा, जौन जौन दे दे। ए, ऐसन बात ना बोलू हमरे भैया के। काहे? अरे दैया रे दैया। का कइले ही तोहार भैया और भौजी? अरे, इतना खेत बचावा तहन साड़ेन से। वंदना के छोड़ के जाके साड़े हाँकत है ना? हाँ, वही बहाने बहरो मजा लेता है घूम। चलो, इसी बात पे एक गारी सुनाओ, फर्स्ट क्लास, मस्त। एक गारी सुनावत है, देख ले। अब आप सब देखिए, बड़े प्रेम से बताइए कि हमार गरिया गीतिया कैसन बा, मुस्कियाए, मुस्कियाए। ए हरिया बतावा, पब्लिक से कहा। ओ ता भैया, ये लागत है, का वाली ताकत हो? भैया लोगन बताया, तो इसे गारी गावत ही है। हाँ, गावा। हाँ। मार जाबा, मार जाबा, बरती सारे फैशन में मार जाबा। वाह, वाह। अरे तोहर कुर्ता उतार, तुहै चोली पहिनाऊ बाई, चोली पहिन। नउबई तोहका बैठउबई जनाना में मारि जाबा। ये दर्शक लोग अरे मारि जाबा बरती सारे फैशन में मारि जाबा, मारि जाबा हलवाई सारे फैशन में हमारा मोहना। मारि जाबा। हाँ, अब गावा। तोर पैंट निकार पेटीकोट पहिरउबई, पेटीकोट पहिनउबई, तोहका बैठउबई जनाना में मारि जाबा। अरे मारि जाबा देवरऊ सारे फैशन में मारि जाबा। और तोहार घड़ी निकारब, तोहार घड़ी निकार, तोहार चूड़ी पहिनउबई, चूड़ी पहिनउबई, तोहका बैठउबई जनाना में मारि जाबा। बहुत नीक गाऊ। हमार दीदी कहत है बहुत नीक गाऊ, छत्तीसे यही तौ। अरे भाई, का हो, खूब मजा लेत है ब्लॉग बनाए बनाए के। सिस्टम सही हो जाता है। खूब मजा लेत है ब्लॉग बनाए के। बैठ लेते हैं हल्का। हल्का बैठ ले। जाए रहा सब। अच्छा, अच्छा। यहाँ पे एक ठे छछुन्नर बा। हमार भौजी। कैसन बा? इतनी क्यूट है ना, इतनी हैंडसम है ना, छछुन्नर। छछुन्नर। करे भौजी, हमके छछुन्नर कही है। आउ का करबू? अरे हमार भौजी जिन काहे बनी, कैमरा चलाई ले। कैमरा लगाई देन, कैमरा चलाए नहीं। तब देखा जब भाई बहुत सब जनी आई है घूमे, बहुत गर्मी लागत रहा हुआँ, तब वहाँ से थोड़ा से हट हम कहे अपने भौजी से चल तोके बदे कूलर लगाए हैं। ये कूलर लगाए हैं, फिर भी अच्छा बा, ठंडा बा। और नटई सूखत, बार बार पियास लागत या। पानी तो नहीं पियाइन भौजी कि चलो गोलगप्पा खिया लिया। हाँ, चलो समोसा खियाओ। चल। कहाँ चली? हाँ। चला, चला समोसा खाए खाई, काहे के? चला ठीक बा, चली? चल तू ना। बुलाई गाड़ी, चली? दीदी। अरे, ये मिले बगल, ये गाड़ी पर मिले, बुलाओ जरूरत है। अबे जौन खाना बना दीदी बनवावत है, नहीं का होत है? अरे भौजी, जौन बना दीदी खाना बनवावत है, ओके पैक करके लेके जाई घरे। पैक करा बैग में, जा फिर राती सोता, फिर 12 बजे राती उठब तो खा। ई नाते हम कही तुम्हारे जब जाना बंद ना जी, नहीं, जब जाना बंद ना, अब जौन हो गई भाई, रसगुल्ला छानत यहीं, तब हमहू खाई चालू करब। ई नाते हम कही थे हमार भौजी चोट्टी नहीं, न मार चुराए रही लुगवा। चोट्टी नहीं। हाँ, नयका वाला जो ले ले रही। कई लुगा दी हूँ, ननद के देख, भौजाई के पियासी हो गई, इतना जौन हम ले आए रे बनारसी हमार के ले रहा, तो है तो ललकी। चोराई चोराई ले जाऊ, कुल मार धई रहू, वही बतावत ही हूँ। बियाहे में एक साड़ी देत रहे, माई मार कहीं नहीं, हम चार ठे ले, चार ठे। बूट चोराई दे रहे, भाई ऐसा रह गया निकार के कुल दई दी है। भाई मार लायक तो बटबई की है। हाँ। भौजाई जी, हरक देब ना, तबे तो पाए जाओ। गर्मी आ जात बाटे। देखेंगे, चला तुम हाय रे गरमिया छोड़ाई दे पानी। हमरे हस्बैंड बिगड़ जाते नहीं। चुए मोर जवानी। ए भाई, सुन ले जा, जैसे चुए महुआ राजा, वैसे चुए मोर जवानी। ए गाय दीन, अगर देखा। अगर ई गाना हम गाय देई ना, हमार पति देव यूट्यूब बंद कराई दे हमार। अच्छा। अरे जवानी ये छोड़ा देलस पानी। हाँ। देखिए, मैं बता रही हूँ, क्योंकि मैं भोजपुरी गाना नहीं पसंद करती, सिर्फ हिंदी गाना पसंद करती हूँ। और जो भी डाल देती हूँ, पसंद आता है, वो भी मेरे पति देव ना, चलो यूट्यूब से हटो। यार, ये वाला गाना अच्छा है। सही बात, सबके साथ अच्छा लगता है।